का करबी तैं? बताई? हाँ, बताओ, का करबी तैं? सही हो गया? देखा राम कमल, इतनी एकरी हिम्मत, जौन भी धई चपहर देहे समय। इतना लगा आइले ही, एक मिली बात जवन बा सुनते ही नाहीं ने। बुलाई तो आए है, लेकिन देखा कब आवत है हरामखोर जवन बा। इहाँ तो एक बड़ी प्रॉब्लम रहत है, जवन बाटे है, बस पाइ जइहीं तीन एक मसाला बनाइ लेहीं, रगड़े चालू कइ देइहीं, समझिन में नहीं आए। चलो लगावत ही, देखा जाए, जहाँ तक लागे लगाओ, नहीं चल के हम बैठब का करब, का हम ही अकेले खा भाई, वो न चपिहीं। थकाई लग गई बाटे, अब चलते ही बैठब रच के। हाँ। अरे राम, राम, राम। थकाई लग जात है जौन बाटे अकेले। एक मिलिक कह के आई ही देखा, आवत है कि नाहीं, बड़ी हरामखोर जौन बा है त फोन करब चाहे वहाँ बुलाई जौन बा, अब वहाँ बात जाए तुरंत। हाँ? जैसे लाठी ले खड़ी हुई जाए, कोनो मतलब है नहीं करे। हाँ? चलते ही फिर जौन बा सोता लेत है, जौन लागे लगाओ हम। लेकिन आज अगर ये आई गई तो धाई के मूड़ी ही चपहारा बोन कर। हैं? पहले फोन लगाई, एक दाईं बुलाई हम जौन बा। हेलो, अरे अबू, अकेले ही मर के अटकत ही, मतलब मरत ही हम जौन भी आई, हम ही खाबे। हाँ, रोबात ही। करे तो करो बात ही रे। हाँ। करे तोरी समझ में आवत ही, अकेले ही हम जौन में लगावत ही। अब जल्दी आओ। फोन कई दिहे ही। अगर आए यहीं तो एका जान ला, फिर आज उनकर भलमानसी ना आइने दादी के। हाँ? आवे तो बताई हम उनका। दिखात ना आइने भाई, देखा। आवत बा का लागत है भाई। आवत बाटी दादी, अबहीं की मेकअप और पुट्टी लगाए के। आवे ही धइक निहुराई थे ना, बहा घाय जे ही आवे। का हो इतना लगाई जाए? लगाए था मत देखा हो। का दादी आई गऊ? ई का बोलत हते? अरे ई क्या बोलत है? कब से जौन बाटे है, मर के अटकत ही। हम जौन बाटे ही, जौन परेशान ही, अकेले लगाओ तो करे, हम ही खाबे, तैं न चपबे। नाही तू न चपबू। ना, आवा, मनई की ना जौन बाटे निहुरे ही। लगावा। हम ना लगाम, हाँ, अच्छा लग जाए। जौन बे। तोहरे मुँह नाई में हमरे मुँह बा खाली। देखत नाई हम मेकअप करके आई है, मत कैसे लग जाए। अरे तोरी मेकअप के आग लाग गई जवन बे। हैं? आवा जल्दी से लगावा, हम देखत हऊ कितना लगाई ना है। ना है, हैं? लगाओ, लगाओ। अकेले हम इतना लगाई ना है, तू तो तीन एक तो मसाला लेके वही प्लास्टर करें जुटी है। चलो, चल। कुछ न बोलत ना ही, जल्दी आवा। लगावा, मैं बैठे थे। हाँ, जल्दी आवा। लगावा ना बहे का जान फिर उठा लिए पोरई हम। जाने रहो। लेके आई फिर मैं हम बताई। अरे, तो हम किया बताए? और का? लगइबे। हाँ, मेरा केहचा लग गया, हम ना लगाऊब ना। अरे, लागे तोहरे अब है केहचा। तोहरे केहचा लागे, केहचा के डरात हो। चला लगाओ, हम देखते हाँ, तो सजवा खाबो जिनकी होता। हाँ, हम लगाए के देबे, बनाए के देबे, तू जौन बाटे बैठ के बेटे खाओ चुप मारी के। खा खाइए। अरे आओ तो हम खियाओ। ना लगउबे रे तई? नाही। बैठे तही हमहू। हाँ, बैठे। जौन बाटे है। अरे राम रे राम रे। पानी लिया पीबा का? करे ई बता। हाँ। तोका कब से कह के आए रहे हम घरे जौन बा कि चल धनवा लगवाए ले। का करत रहे तई घरा बैठ के? बैठी रहे और का करत रहे? बैठी रहे। आवा तू खाओ। ये देखा, बिना फालतू जिन बोला करा, बताई देत है, कई जाए कहा भाई। सुन। हाँ। चुमार चल लगाओ, दुनिया के बहस जिन करो। चल लगाओ, ठीक बा? देखा था कैसे लगावा, सब लगाओ। संझा होई वाला बा, वहीं तो कहबे कि हमें खाना बनवे के देर होत बा, नौटंकी बुझाए के चली जाबे तई। और का? ने? जल्दी कर उठ तई। उठ जल्दी उठ। करे? का? तो ये अंगुरिया वही आई है मोबाइले में। चुप मार के लगावा, बोला जिन। अबे देखता मोबाइल चलावत है। भगवान से हम तो यह कही थे, जेका मेहर दे जवन बा, फोन बजाए के दे, हमरी के ना जिन दे केहू के, नाही तो भाई दूसर हेल ले। अटक के मरे जवन बा, अकेले धान लगाए, हैं? हम तो जानत ही कि सजो के बहे खनो बने के देख परे हमें। खाना ना बनाओ, चला बना। हट ये धई चपहार दे बहे। अब ढकेल देबे हम। समझू कि ना, एक तो चला बत। लगौते वही जवन के हिया के मगज मारी है, तूफाने यहू जवन बा। हे भगवान, अइसन मेहर केहू के जिन दिहे कि जवन बाटे आए के मेड़े पर राजशाही देखावे और मरद से धान लगवावे। हैं? अइसन जिन दिहे भगवान। हम तो सबसे भैया लोग सब ध्यान दिहे, एका जान लेहे भैया कि ठोक बजाए के भैया शादी किहे, हम तो ठोक बजाए के नाई किहे रहे भैया, जाने, यही के नाते आज भैया धान लगावे के परत बा। ज्यादा बोलबा का? धान लगावत हा, बड़बड़ात हा तू। हाँ, चुप रहा। अब एका जान ले, अगर एको शब्द बोलू, ढकेल दे पीछे। अबे हम चली जाब घरे। हाँ। ई लगउबे करबा। अरे चली जाबू, हम जानत ही, हमका लगावे, हम लगावत ही, आपन काम करत ही। हाँ, लगावत हम। जा तू ही लेके आपन मेकअप लेके वही जुटा रगड़ा खूब। तो हमरे मेकअप चक्कर में पड़ा बाटा। और मेहरारू करत हिन का? का करत हिन बतावा? जा देखा और मेहरारू। शीशा के सामने जुट जाई, कहाँ बा लिपस्टिकिया, कहाँ बा हे दकाव, लेके रगड़े चालू। आ काम कहा तो बस भैया गोजी लेके तनियाई जाई झगड़ा करे भी तू। हाथ लगावा। हैं? तोहका खराब लागत बा? हम बोलत ही तोहे खराब लागत बा। आ धान हम कब से अकेले लगावत ही। अब एक का पाँचे पहुँचे ना आए। हाँ? टंगरी फैला के पसारे रही होबू। देखा बिना फालतू बोला जिन करा, बताई देत है। हसना बहुबात बोलत रहत है। बहुबात तोहरे बहुबात नजर आवत है। बतावा कब से हम अकेले धान लगावत ही। लगाउबा ना? एका अकेले हम ही खाब? हाँ। अच्छा, एक काम करा, चला जल्दी से खेते में हिला लगावा, ठीक बा? नाही तो वहाँ पे जंतु ना आए हैं तब। का होए बतावा? हाँ, तोहरे तो खाली बस वो छप्पन कैसे सीना का लेबू जैसे तो वही हूँ। और का? हाँ, कहे समझत ना आई हो, बाज खड़ी होत हूँ। हम बताए रहे पहले ना, हम धान ना लगाउब ना, मना के लगवाई ले। अच्छा। हाँ। तो चला ठीक बा, तेज करे ना। हाँ। तो आज तू खाबो जिन के हो। काहे ना खाबे? के लगाए धनवा? हाँ, हम ही लगाऊ? हाँ। हमरे पेट बा? और का? तोहरे पेट नाई ने? नाही। कहा त ही? हाँ। अरे लगवाए लेते न, कहाँ समय खराब करत है बैठ के। प्यास का करे, तब लगवाए ले। तो चिल्लाए ले आगत, चिल्लाबा ढकेल दे वही पानिये में। अच्छा सुन। हाँ। हम कहा थे अच्छा लगवाए ले अब। हाँ, तू उठ, अब चल। हाँ, आओ। ऐसे पीछे से आओ यार, ये यहीं से पाटा पकड़ता है जवन पर, ना? हाँ। आओ जल्दी से। देखत है, ये तो डेरात है माटी के। हाँ, देखा, केंचा लगे जाए। केंचा लागत बा। कहाँ से पाटवा पकड़ी, बतावा लगाई। यही निहुर। ये क्या बोला था? अरे हमार मतलब बगलिए से ही पाटवा पकड़ता हूँ। हाँ, तो ऐसे बोला तो रख के, निहुर। हाँ, रख के चाकल से पाटवा जाए तो जल्दी लागे। और दू ठो लइके से भागत की जाबे ना, तो कौनो मतलब है इनबा, ठीक बा? हाँ, दा हमसे लगावत है। आई तो इनमें से लगौबे, एक दूसरा नटिया ले लेते हैं। जा फिर लिया, आप चला। हाँ, जे हमेशा दमन बाटे हुए पगलाई। चलावा, वहाँ चली जाबे। धमकियावत ही चली जाबे। आवा तू तो अब तो हिलिन गई हो खेते में ना। हम देखत है कि ज्यादा ऊपर ही धक चपहार दे भी में मार के हंचा लग जाए और कुल मेकअप जाए इनकर हेराई ही। आज तू ढकेल देबे के जाने रहा। हाँ, लगावा। हाँ, बहुत समझो? अच्छा देखत है। अब खेते में आ गई हो, ज्यादा बोलू जिन। नहीं तो भाई जानता हूँ जंतु नहीं। चली जा। चली जा। अब जिन धमकियावा, अब हिल गई हो खेते में। ज्यादा बोलबा का? ढकेल दे क्या? ये देख, बाँस जिन कर लगा चुमर की। हाँ, तो 37 लगावा, बोलो जी। आय तेरी की, करे चपहार देत है मोहना कुल मटिए पनिए रे। कहाँ घर पर जा? ए, तेरी हरामखोरी के जमन बे, हाँ। मतलब, नाई सोझे ते जमन बाटे ऐसे ही सूलत है। जान था तब। लगावे के नाम पे। अरे, हम समझत ही तोहार। काहे सोचत हूँ कि अब कह दे कि जे निकल जे। काहे कह नहीं, मनाई पहले। का धान लगावा, धान लगावा। मनाई नहीं, मनाई खाई ही तू खाबू। आवा करब मनई हम, करवाओ मनई हम। आई ये ना ऊँट पहाड़ के नीचे। कहाँ रही ना लगाओ, ना लगाओ। ज्यादा बोलबा का? ना लगे, कैसे ना लगे? ठीक कह दे हम अच्छे अच्छे के। यार कौन बुनियाद है? बहुत ज्यादा बोला था, देखत है। का ज्यादा बोलत ही रे? का करबी तैं? बताई? हाँ, बताओ, का करबी तैं? सही हो गया? देखा राम कमर, इतनी एकरी हिम्मत, जौन भी धई चपहर देहे समय। कब से बड़बड़ात है, अब सही रहे। बताई थे। करे? का? तोरी इतनी हिम्मत जौन बताई हमें ढकेल दे रे। अबे ढकेलन है, बताओ और का करब? करे तू मेहरारू धर्म है। और का? ज्यादा बोल था, लगाओ ना, हम चले जाबे। धमकी आवत है तैं? बताई? धमकी आवत है? हाँ। तुम मार के लगाओ। हाँ, लगाओ, लगाओ, आज जानो ना तो नहीं होए का जान ले। अबे हम सुने ही, धान लगवावे के बा, तबे सुनत ही, नाहीं तोहका धक चाप देइत मुड़िए ही धनो खेतवन में। ना लगाओ। ना लगउबे? ना लगउबे? नाही। जे निकर भाग यहाँ से। का करी भागी? निकर तै भाग यहाँ से। हाँ। हाँ। निकर तै भाग यहाँ से, तोरे बाप के लगे अबे हम फोन लगावत हई। चला लगाओ, देखी का करत, चला। तोरे बाप के लगे फोन लगावत हई, यही तू सीखे भेजे है। हाँ, चला लगाओ। हाँ? जवन बाटे ये मार के यहाँ गिराए देस धान के खेते में हमें। हरामखोर ना। अबे ढकेला नहीं भाई, और लथार देबे का जाने रहा ना, चुम्मा लगावा। लगाओ चुम्मा के दे। हाँ। लगाओ, आप देख फिर फैसला ही होए अब। अब फैसला ही होए तोरे बाप से। ना लगाओ। तोरे बाप से फैसला होए। चल फैसला कर, देख का करत है, रो का करत तू। लगावत है, लेकिन मुँह से आवाज ना निकले, चाहे बताए थे। अरे लइया, तू टेप मार दे, तू मोहनम हमरे। टेप के लिए चखना देबे। ज्यादा बोल एका भी तोहार जबनिया हाथन निकरत बा। और का? धान लगावे भी तू जवन बाटे कहा था, केंचा लागे। और का? रुका, तू बहुत बोलता है ना, अब मैं तुम्हें बताए का करे से। रुको। करी हरामखोरवा, करी तई जवन बा हमरे छतिया चढ़ के लगउबे का रे? हम तोहे देखत है क्या? 20 दाईं जवन बा त एक दाईं ते हमका जबरदस्ती ढकेले, अबहीं ते लात हमरे पीछे कई देहे। अब आई हम देखबे ना के तू खड़ा है। ये नाटक तई फाने है, तोका लगावे को बनाई कि नहीं लगाओ, न भागे से। ना लगाओ। हाँ, तो फैसला होइन के रहे, भागे से नहीं। हाँ, हम ना लगावत। देखत है, हमार पिछवाड़ अगवार कुल देखत है, मार के चल धराई के बाटे जवन बा। अब है ना, लगा दो। कहू भाई। अब सही बात है। आगे यार फैसला होइ के रहे जवन बा। आज तोरे बाप के लगे फोन लगाओ, तोका हमरे घरे रहे के जरूरत नाहीं न, खत्म। जा लगा ले। हाँ। देखी का उछाल ले। हाँ, कुछ ना यार, जौनी ना हाँ। कौनी हो यार। हाँ, जा, मर जा सही। फैसला होइ के रहे यार। हाँ। चाहे जवन हो यार। काम लगाओ, का जान था, जा भाग जा, आए दिन खेते में।